मोहतरमा, होई गए हो तहार गाना बजाना गाई के, त पतोहिया के लई चलव अंदर, थकी गए होई बेचारी, कब से खड़ियाए बाटिउ। अबहिन पतोहिया का एको घंटा भय नाई आए, अबहिने से पतोहिया गुन गाए लागिन बुढ़ऊ टुढ़ऊ। हे अम्मा, बापा सही कहत बाटिन, तोर होई गए होई रीति रिवाज पूरा, तो लइके चल अंदर हमहू का हमरे दुल्हनिया का। हम जब थक गए ही तो हमार मेहरुआ तो थक गए होई अम्मा। दहिजरू के पूतू, एतना मेहरारू का चिंता फिकिर हुअत बाटे, थक गए होई, दान दहेज लइका आए होती त और का जनी काव करती। अरे ऐसन हम इनके दुर्दशा करब ना कि ये घर छोड़ के भागी जइहें भतार काटव, जौने मुँह उठाए के आए बाटी। अमीर जात के बिटिया हुए, लेकिन ये का मजाल है, एक फूटी कौड़ी एकर बाप दे दिए हुए। का हो रे मलकिनिया, अपन ही बड़बड़ात है, लई चल पतोहिया के अंदर में। हाँ, हाँ, चलीत है। चला हो दुलहिन, चला। का तुहे पकड़े? झीन का लड़का हो का तू है? पकड़ी गिर जाबू। चला अपने से पकड़ के, चला संभाल के। ठीक है मम्मी जी। अरे हे दुलहिनिया, दुलहिनिया। ओ my God, लागत है ससुरारी में पहिला दिन आज हमें लेट होई गए। सुबेरे के 7-8 तो नाई बज गए, जौन सासू अम्मा हमें आवाज लगावत बाटी। अरे बाप रे बाप, अब हम काव कही, कौन जवाब देई? अरे माई रे, लेट होई गए। अरे हे दुलहिन, सात घड़ी भर सोते रहबू कि उठबू, उठबू? मने चाय पानी हमें देबू कि नाई देबू? हमरे खराई होई जाई। अरे मम्मी, थोड़ा सा लेट होई गए उठे में, हाँ, लेकिन हम जल्दी से चाय बनाई के लेके आवत हई, पिया के दी था आपके। जल्दी से ले अइबू, मने ऐसे बिना नहाए धोए ले अइबू का? बिना नहाए धोए ना रसोई घर में भीतर घुसिउ भर ना, नहीं तो हमसे बुरा केउ होई नहीं। नहाए धोए के तब रसोई में घुसिउ और चाय बनाए के लेके आवो। चाहवे खाली नहीं, नाश्तो चाही दुई मेर का, पोहा और रोटी सब्जी। अरे अम्मा, कब से 5 बजे सुबेरे तोका खराई हुए लाग, हैं? हमेशा तो तोर 7 से 8 बजे तक नाश्ता पानी करत रहे, आज तोका सुबेरे में चाही का? नदीगाड़ू, मेहरी का आए भी एक्का दिन भय नाई, मेहरी वाली करत बाटे, दोहर दौरत है मेहरी के तरफ से, जोरू का गुलाम बनाबा, हैं? सुबेरे का चाहे 4 बजे, चाहे 5 बजे, हमें जब नाश्ता चाही, तब चाही, जब हमार मुंह खुली। केहू सवाल जवाब नाई कर सकत हमसे कि काहे करत बाटू, समझो? ई अम्मा कौन भूतवा परेतवा लपटी आई के बा दादा, सुबेरे 5 बजे खाए के मांगत बाटी, कुछ समझ में नाई आवत बाए। आ तू महारानी टुकुर टुकुर अभिन तकते बाटियो, खड़ी हयो, जाते ना जल्दी से नहाए धोए के चाय पानी नाश्ता लेके आओ हमरे खातिर। कब से हम नहाए धोए के इंतजार करत हई कि दुलहिनिया अब लेके आवत होई, चाय पानी नाश्ता अब लेके आवत होई। आ यहाँ पे हम आई के देखत हई कि ये परी बाटी महारानी, जाए जल्दी से लेके आओ। हाँ, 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 मम्मी, हम जाइत है नहाए। एक बात और सुन ला कान खोल के, सुबेरे के 4 बजे उठ जाया करो। 4 से अगर 4:10 भी होई गा ना, तो हमसे बुरा केउ भय होई नहीं। ठीक है मम्मी जी, ठीक है। अब जाओ नहाए धोए के, फिर ओकरे बाद बनाए के चाय नाश्ता लेके आओ। ठीक है मम्मी जी। अरे मैया रे मैया, हम तो सुने रहन कि शादी के पहिला पठौनी में बहुत स्वागत सत्कार दुलहिन का हुआ था, हैं? बैठे बैठे खाए के मिलत है, लेकिन हमार तो यहाँ पे कुल उल्टा बाटे, उल्टा। हमें 4 बजे बूढ़ा कहत ही जागे का है, और घर का कुल काम करे का, नाश्ता पानी करे का है। अरे दैया रे दैया, शादी बाद ऐसन जिंदगी हुआ था, हम नहीं जानत रहन। चली जल्दी से नहाए धोए के चाय पानी नाश्ता दे दी बनाई के, नहीं तो बुढ़िया अब फिर चिल्लाई हमार। उठी गए बिटिया, इही जुनिया का करे उठी गए, कौन काम धंधा बाटे तू, हैं? हैं? आराम से अपन उठा करो, कोनो काम बूत नाई बा, काम बूत करे वाले आई गई घर में। अरे मलकिन, और कितना आराम से उठी हैं? सुबेरे के 10 बजत बाटे, मने बिटिया जात हुए, उन्हू को सुबेरे 5 बजे, 6 बजे उठे के आदत डाले के चाही। आन घरे जइहें, समझियो? महतारी होइके जब तू ऐसे बोलत बाटू, इहे शिक्षा दियती हूँ, तो ससुरे में का जाई करी? जो सिखाए रहबू, उहे तो करी। ए सुनो, फलाने का बापा, अपना टिपी टिपी ज्यादा बोलो ना, चुपाई मार के खाओ पियो, आ अपने काम से काम रखा करो। घर में का हुआ तबा, का ना हुआ तबा, उ तू ना ताक झांक लगाया करो, समझो? का जनी कौने मट्टी कई हमार मेहरारू बाय कि कौनो बात समझबे नहीं करत, हर बात के उल्टा जवाब है, हर बात के। परेशान होई गनी मेहरारू से। जल्दी से हम निकल जाई था बम्बई दिल्ली, यहाँ रहब ना तो हमें ई भूज डारी। ई का बना है मम्मी नाश्ते में? पोहा? हम पोहा वोहा नाई खाबे। नाई खाबू पोहा तो ना खाबू बिटिया, जौन मन कही तौन बनवाए के खाई लियो। हाँ, जौन तहार मन कही तौन अपने भौजाई से बोल दियो बनाई के दी है। ठीक है मम्मी। मम्मी जी, वॉशिंग मशीन कहाँ है? कपड़ा धोवे के है। Washing machine? Washing machine तहार बाप दिया रही जौन हमरे घर में वॉशिंग मशीन हेरत बाटू। अरे हमरे सब तोहरे बाप केतना अमीर नाई है जौन कपड़ा वॉशिंग मशीन में धोए जाए। दिए होतिन तहार बाप तो धोतिउ, हमरे हाथ से कपड़ा धोए जात है, हाथ से। तो जाओ हाथ से धो कपड़ा लत्ता, मशीन से नाई। मम्मी जी, ऐसे काहे बोलत हो? हमार पापा तो सब चीज देवे के लिए तैयार हैं, लेकिन यहाँ से ही मना कई गए है ना कि हमें कुछ नहीं चाहिए, एकरे लिए नहीं दई गए है ना। जेका देवे के रहत है ना, ते दई देत है, केहू के मना करे से नहीं मान जात है, समझियो? अरे ये पागल रहिन जौन मना कई दिन, आ एक ठो पागल तहार बाप जौन अपने अपने बिटिया का ऐसे भेज दिहिन। सेती में हमारे बेटवा का बियाह होइ गए, खाली बस खाली ई मर्दे के वजह से, मर्दे के वजह से। नाहीं तो हमार बस चलत ना तो 5 से 6 लाख दान दहेज नगद लेतन और जौन घर के सर सामान रहत, जेवर पात रहत, उ अलगे। लेकिन ई मर्दे के नाते हम हारि गएन हार, लेकिन अब ना हारब, अब करब अपने मन के। इतना पैसा वाला इनके बाप हैं, एक फूटी कौड़ी नाहीं दिहिन, फूटी कौड़ी, खाली बस बिटिया के भेज दिहिन। बिटिया के लइके का चाटी का, हैं? अरे पैसा कौड़ी हुअत त मेर मेर का पहिनती ओढ़ती, हमरहू सबके नाव नेहरा हुअत गाँव मोहल्ला में कि हाँ, दान दहेज पाए बाटी फलाने के बेटउआ। अरे मलकिनिया, भुलाए गए है का? वो हमरे दोस्त के बिटिया हो, दोस्त के। त ओका पतुआ नाहीं, अपन बिटिया बनाए के लेके आई। ते नाहीं मानत है ओका बिटिया, कम से कम पतुआ तो मान के रख। ई कौन तोर आदत हुआ ताना बोली मारे के? ई का बोलत है ते? का बोलत है, तोरे सुनाई नाहीं पड़त बाटे? जौन बोलत है तौन सही बोलत है। बहुत मरचा लागत बाटे। एक्के बेटवा हमरे रहा, सेती में ले जाए ओकर बियाह कइ दियो, नाहीं तो दान दहेज उतना बढ़िया मिलत, इतना सामान सब मिलत ना कि घर भर जात, जगह नाहीं रहत रखे के। लेकिन तोहरे वजह से हमार बेटवा का बियाह सेती में होइ गए, सेती में। खाली बस पतोह ले आई नीक नोहरा, पतोहिया लेके चाटी का? अरे फलाने क माई, सबसे बड़ा धन दौलत ना परिवार हुआ था, परिवार। परिवार कितना बढ़िया मिला बा, उ नाहीं तू देखत बाटियो, हैं? जहाँ कह देतू तहाँ एक पैर पे खड़ी रहती। वह आए हुआ कोनो दान दहेज लेके नकचढ़ी, तब तोहरे समझ में आवत। कहाँ बैठा है, कहाँ बैठा रहा, और जौन करत बाटे कइ लिया, खाए पी लिया, अपने काम से काम रखा करा फलाने, नहीं तो हमरे बीच में अइबो ना तो हमसे बुरा केहू होई नहीं। कुल जगहिया तोहर वाली नहीं चली, समझ्या? यहाँ लुबुर लुबुर ना बुलुक्का ना चुआव बुलुक्का, केउ तुम्हें लाठी नाहीं मारे बाटे जौन बुलुक्का चुआवत बाटे। हमार बिटिया पोहा खाई नाहीं नाश्ते में, जौन कहत बाटी तौन बनाई के दे दियो, ओकरे बाद जाई के खाना बनाओ, दाल भात रोटी सब्जी कुल बनाओ, फिर ओकरे बाद में कपड़ा धोए अब लास्ट में हाथे से पूरा बटोर के निकालब अब जौन जौन धोए के रही। ठीक है मम्मी जी, का खाबू बहिनी नाश्ते में? हे दुलहिनिया बच्चा, इतना पूछ पूछ करे के जरूरत नाहीं बाटे। जेका जौन बनावे के बा ना, ते जाई बनाई के खाई लिए। ते अपन काम कर बिटिया, जा। एको दिन दुलहिन का आवे के भय नाहीं, ओका नौकरानी बनाए ही सब जनी नौकरानी। ए गुठली, जाए के काम ते कर कुल घर के, ओका कपड़ा वपड़ा धोवे के आदत नाहीं बाटे हाथे से। धीरे धीरे सीख जाई तो धोई, जा ते धोई ले कपड़ा लत्ता, खाना पानी बनाई ले जा। आए हमार बिटिया धोई ले, खाना बनाई ले, ये जौन महारानी आए बाटी वन्हे का करब, बैठाई खियाई का? हमरे बिटिया के तबीयत खराब बा, उ खाना पानी नाहीं जाई बनावे कपड़ा लत्ता किनारे। जा, वही अपने पतोहा से कह दो कि उन्हीं कुल करे, हमार बिटिया आज के बाद कोनो काम करी वरी नहीं। पापा जी जाए दो ना, हाँ, हम कह देबे कुल, हमें आवत है, सब कुछ आवत है, हम हाथ से भी कह लेबे, आप टेंशन ना लियो। हाँ तो का खड़ी बाटू, जातू नहीं? हाँ मम्मी जाइत है। हे भाभी, नाश्ते में हम ब्रेड रोल खाबे और हरी चटनी के साथ में, तो हमरे लिए ब्रेड रोल बनाए दो नाश्ते में, जाओ। ठीक है ननद रानी। 10 दिन बाद। ए बिटिया, हम काव कहत हई कि तोहरे बप्पा का, तोहरे भैया के कामे पर से आवे का टाइम होई गा बाय, और तोहर भौजाई भी खाना लगभग बनाए भे हुई है, तो जाओ, जाओ तू भौजाई से कह दियो कि भौजी तू थक गए होबू, जा तनी आराम कइ लो, जौन बचा खुचा बा हम कइ लीत है। जाना तहार भैया तहार बप्पा आवे ना और देखें कि दुलहिनिया पतोहिया हमार सूती बा, बिटिया बा, बहिनिया हमार काम करत बाटी, त तू ऐसे झूठे झूठे बोल दिहू कि भौजी आराम करत ही, उनसे कहन कि खाना बनाई लो और नाई बनाई, हम पूरा बनावत है और हमार तबीयत भी नाई ठीक बाटे। अरे वाह अम्मा, बहुत बढ़िया आइडिया दी है ते तो। भैया और बप्पा के जौन नजर में चढ़ के बैठी है ना, मिनटों में गिर जइहैं, मिनटों में, जब तो हम ऐसे कह दिया तो। अरे बिटिया, उहे तो हम चाहत हई कि नजर से गिर जाए, ओका हम बुरी बनाई दिए और इतना परेशान कइ दी, इतना परेशान कइ दी ना कि वो दुमदुमाई के भागी जाए। और जब हाँ वो भागी तो हम अपने बेटवा का ना दूसर बियाह करब, दान दहेज खूब हुमुक के लइका है। अरे अम्मा, नेक काम में तो देरी कैसन, हम चलित है। भैया और बप्पा तो अवते होइहैं, कहूँ आए ना जाए, ऐसे पहिले हम निकल ली नी अम्मा। हाँ बिटिया, जाओ तू अपन काम शुरू करो, जाओ। ठीक है अम्मा। आज हम अपने सासू अम्मा के मनपसंद के सब्जी बनाए है। आज खइहैं ना तो वो खुश हो जइहैं हमसे, खुश। बहुत बढ़िया, बहुत टेस्टी, खूब रच के बनाए है खाना। भाभी। हाँ बहिनी, का भय, भूख लाग है? बस 10-15 मिनट और रुक जा बहिनी, सब्जी रोटी होई गा बाटे, दाल चावल चढ़ाए है। अरे भाभी, हम खाना खाए ना आए है, हम आपके मदद करे आए है, मदद। जौन बचा खुचा बा, हटो भाभी, हम बनाए दी था, आप जाओ थोड़ा आराम कर लियो, सुबेरे से लागी हो। अरे बहिनी, घर के ही काम किए है, कोनो लड़िया थोड़ी ना धकेले है, जौन थक गए है, जाए दो ना, हम बनाए ली थे। आप बैठो ना, बैठो, आप खाना सब्जी रोटी तब तक निकाल दी थे, खाई लियो। अरे भाभी, आपो तो इंसान हो, सुबेरे से लेके संझा तक कुल काम करत हो, थक नहीं जात होबो? थक तो जाते होबो। भाभी हटो, हम बनाए ली थे जौन बचा बाटे ना, हटो भाभी हटो, हमरो सब इंसान हो, एक इंसान इंसान के नहीं समझी तो के का समझी? हटो भाभी। ठीक ठीक बा बहिनी, जब इतना बोलत हो तो आव बनाई लियो, तीन सीटी लागी तो दाल उतार दियो और भात जब पानी सूख जाए तो सिलो कइ के ढक दियो, सिलो कइ के धीरे धीरे सीज जाए, ठीक? हाँ हाँ ठीक है भाभी, तो हम जाई बहिनी पक्का? हाँ हाँ भाभी जाओ, जाओ भाभी जाओ। अबहिन तो खाली रसोइये से तुम्हें हम भगिया देन है, एक दिन ना हमहू और माई मिलके ई घर से तुम्हें भगिया देब घर से। हाँ अब तो यह शुरू भय हमरे महतारी धिया का षड्यंत्र। चली जल्दी से बैठ जाई, जानो भैया और बप्पा आवे और देखें कि हम बनाइत है और तबीयत खराब होए नाटक भी करीत है। मलकिन। लागत बाटे भैया और बप्पा आई गइन। अरे बहिनी, आज ते खाना बनावत है? हम कही तोर भाभी बनावत है। बहुत अच्छा लाग बिटिया, तुहें खाना बनावत दिया। कैसे भौजाई के साथे हाथ बटाइबू ना तो बढ़िया रही। भैया, भाभी तो आराम करत बाटी, हमार तबीयत नाई ठीक बाटे। हम कहन है कि भाभी हो, हमार तबीयत नाई ठीक है, हम खाना नाई बना पाइब, लेकिन घौघियाई धइल ही, कहीं नाई बनैबू तो अब झोंटवा उखाड़ उखाड़ के मारब। हमरे चक्कर आवत बा चक्कर, लेकिन तब्बो कैसे कैसे सब्जी रोटी बनाए ना, दाल भात चढ़ाए ही भैया। ई का बोलत है बिटिया? ऐसा नाई हो सकत है, दुल्हनिया ऐसन कबो कही नाई सकत। अरे पापा, हमहू के नाई विश्वास हुआ त बाटे कि भौजी ऐसा कह सकत ही। इतने अच्छे से रहत रही, पता नहीं केकरे चढ़ावे बजावे में आई गई। और हमहू के अम्मो के बहुत सतावत बाटी, बहुत सतावत ही। आप लोग नाई रहते हो ना तो पूरा घर के काम हमहू और अम्मा से करावली भाभी। देखो हमार कितना तबीयत खराब है, फिर भी हमें खाना बनावे के पड़त बा। अच्छा बिट्टी, उठ, उठ ते उठ, उठ, चल तोका दवाखाना लेके चलित है, अब बाद में हम तोरे भौजाई से निपटित है। उनका इतना हिम्मत कि हमारे परिवार के वो सताई है। अरे भैया, दवाखाना के जाए के जरूरत नाई बाटे, दवाई अम्मा लेके आई, खाए है, अब आराम होई थोड़े देर में। ठीक है, ठीक है, तो जा ते आराम कर, हम देखी तो तोर भौजी कहाँ हैं। ठीक है भैया। ऐसे कैसे दुल्हनिया कह सकत ही? हमरे अबहिनो विश्वास नाई हुआ है। तनी पटान बाटे बारिश, लाओ तब तक जल्दी जल्दी माज के घर में कैली बर्तन, नहीं तो फिर बरसे लागी तो रह जाई। अरे दुल्हनिया, का करत है? सासू अम्मा, यह बर्तन धोवे जात रहन, काहे, का भय? पकौड़ी कुड़ी बनावे के बाटे, बारिश हुआ तो है, हाँ? चाय वाय पिए के मन कहत बा सासू अम्मा? तो ठीक बाटे, बर्तन धोए के आवत ही, तब चाय पकौड़ी बना दीत है, मौसम के मजा लिहो तब। अरे नाही दुल्हन, चाय पकौड़ी नाय खाए, दिना भर का तू हरदम बनैबे खिएबे करबू, तुहू त आराम करे के चाही। हम ही कहत है ना दुल्हन कि दिन भर तू काम करत करत थक जातियो, जा तू आराम कर ले, ला हम धोए ली था बर्तनवा। अरे माई रे माई, ई महतारी धिया का का होई के बाटे? दुई दिन से बहुत मेहरबान हुआ थी, हैं? ओही दिन खाना बनावे चलन त ननद रानी आई, कहीं लाव हम कराई ली थे। आज हम बर्तन धोवत हई त बूढ़ा आई, कहती लाव हम माज ली। का चलत बा इनके लोग के दिमाग में? हट दुल्हनिया, हट, ला हम धोए दी, हट, हमहू आवत है धोवे, साफ धोई था, हट। अरे सासू अम्मा, हमरे रहत आप बर्तन धोइबो? नहीं नहीं अम्मा, शोभा नहीं दियत है, जाओ तू आराम करो। अब हम चाय पकौड़ी भी बनाए के लेके आवत है, अब बर्तन धोए के जरूरत नहीं बाटे, आप जाओ। हमार कहना नहीं मनबू तू, हैं? नहीं मनबू हमार कहना? कहा थी ना कि तू जाओ आराम करो, जाओ, जाओ तू आराम करो, अब हम बनाए के लेके आए चाय पकौड़ी अपने हाथे से तुम्हें दियब खाए के, जाओ। नहीं सासू अम्मा, नहीं, हमें नहीं अच्छा लागत बाटे, जाओ तू आराम करो ना, हम माज के लेके आवत है बर्तनवा। उठ, उठ दुल्हनिया उठ, मने का हमरे सब नाई दुख तकलीफ केहू समझित है, हमरे सब का कटकरिया जिन है का? आय, तू तो इंसान हो, करत करत काम थक जाती, बार चार ठू बर्तन धोई ले तो का कट जाब हम कि बिलंठी जाब है? उठ, उठ जा ते आराम कर जा। आज तक जौन भी बोलन डांटन, अरे बोल दिहन डांट दिहन, तनी मन में ऊ रहा, लेकिन अब ऐसन कुछ नहीं बाटे। हमहू समझ गए है कि दान दहेज से बड़ा अपन परिवार हुआ था। तो जा दुल्हन, तू आराम कर ले, हम धोए के लेके आवत है, ओकरे बाद अब हम चाय पकौड़ी बनाए देब, जा। ठीक है सासू अम्मा। हमरे सासू अम्मा के सब कुछ समझ में आई गए, ई सुन के हमें बहुत अच्छा लाग। हमार सासू अम्मा बदल गई, बदल। अब हमहू अच्छे से अपने सासू अम्मा के साथे रहबे, हमार ननद रही है, हमार पूरा परिवार अब हंसी खुशी से रही, कितना अच्छा लागी। भतार काटो, ये जाना थी कि हम बदल गए, बदल नहीं तदल गए। बर्तन तो खाली बस नाव के लिए हम बैठी है, बेटवा हमार आवत बा देखे न तब। हाँ, अब आई देखी ना कि हम बर्तन धोवत हई त आग बबूला होइ जाई। तनी आग में और हम घी डाल देबे त और बरे लागी। हाँ, अब चढ़ाए बजाए के और हम कुछ ना कुछ चढ़ाई देबे, स्क्रू और टाइट कर देब। अरे, ई अम्मा हो का बर्तनवा धोवत ही? हमरे मलकिनिया के रहत अम्मा बर्तन धोवत ही। अम्मा, हे अम्मा, ई काव करत है? बर्तन धोई थे बेटवा। उ त हमहू देखत है अम्मा कि ते बर्तन धोवत है, लेकिन हमरे मलकिनिया के रहत ही ते काहे बर्तन धोवत है, हैं? का बताई बेटवा, अब हम का बताई? अब कहब ना त विश्वास नाई मनबा। तहार मेहरारू बहुत अत्याचार हमरे बिटिया के साथे करत ही। तोहरे लोग जैसे घर से निकल जात है, वैसे उ अपने असली रूप में आई जात ही। ए बेटवा, दुलहिन सूती रही, मूड़ पिरात रहा हमार बहुत तगड़ा, जैसा लागत रहा फाटी जाई। अरे मत, ई घर के मलकिन पुरकिन हो, वह नाई जौन ऑर्डर लगावे तोहरे लोग नाचो, हैं? बोल नाई पावत रहू कि हम नाई करबे? कैसे बोली बेटवा, कैसे बोली? धमकावत रही, कहत रही कि अगर नाई घर के काम कुल करबू तो ढकेल देब ना, टूट जाई हाथ गोड़, मार देब, गोड़ हाथ टूट जाई। अब बोल देब, सबसे कहि देब कि बारिश में गई रहू कहूँ, आपन पैर वैर फिसला और गिर गयू, नहीं तो जाए के बर्तन चुर्तन कुल जितना घर के काम बाटे करब, हम आराम करब। उनका इतना हिम्मत, वो हमरे बहिन और महतारी का नौकरानी बनाई के रखी है। अरे उनके बाप होइहैं लखपति करबपति तो ही अपने घर के लिए, हमरे घरे उनके बिटिया के मनमानी नाई चली। तो हमरे बाप का रहा कि वो बचपन में दइ दिया रहिन जबान कि हम अपने दोस्त के बिटिया से शादी करब, तब उनके बियाह होइगा, नहीं तो वो हमरे घरे अउती, हमरे घरे ना अउती। वो आई अपने बाप के पैसा के रौब झाड़े हमरे घरे, हमरे घरे उनके चली नाई। अगर ऐसे रौब झड़िहैं तो रुक जा माई, हम बुलाइत हवन है। नहीं, नहीं बेटा, बुलाओ, लाओ ना, जाए दियो, जाए दो, बर्तन हो बाटे चार ठो धोई लीत है, धोई चाय पकौड़ी बनाई दीत है, जाए दो, बोला बुलावा ना करो बेटवा, हम नाई चाहित है घर में करकच बवाल हुए। हाँ बेटवा ना, हाथ जोड़ीत है। आही अम्मा, ओकर बहुत मन बढ़ गया बाटे। वही दिन देखन बहिन हमार खाना बनावत रही, इतना तबीयत ओकर खराब रहा, और आज देखत ही तू बर्तन धोवत ही, ना बोलब ना तो ऐसे कपारे चढ़ जइहैं, बताओ। ए बेटवा, हाथ जोड़ीत है, हाथ जोड़ीत है बेटवा, जनबे करत हो ओकरे बाप केतना अमीर बाटिन, कहूँ लखा वखाई दी मारे वारे का ना, तो हमन का सही में हथवा गड़वा तुराई दी मार के। हाँ, आज तू बोल के चला जाबो ना, बिहान नौकरी चला जाबो, तो पूरा गुस्सा फिर हमन का और हमरे बिटिया के ऊपर उतरी। बेटवा, ऐसे ना करो, अकेले अकेले में आपन बोल समझाई दिहो। ठीक है माई, तू कहत बाटिउ तब मान जाइत है, नहीं तो उनके बापे से और उनसे हम थोड़ी ना डराइत है। उनका सबके इतना जुर्रत रही जौन मरुआई दिहैं, ते कहत है अम्मा तो हम मान जाइत है, लेकिन आइंदा कौनो गलती किही ना तो हमसे बुरा केउ होई नाई। वही लागे खदियारब उनका बोरिया बिस्तर लइके। बेटवा, जब देखियो अपने आँखी कौनो और गलती करत तब आपन जौन मन कहे तौन कियो, हम नाई कुछ बोलब। ठीक है बाटे माई, लेकिन तोका माजे के नाई बा बर्तन। उठ, उठ यहाँ से चल, चल ओका हम भेजित है माजी धोई, चल। ए बेटवा, काहे करकच बवाल करवाइबे हौ? कहत है ना कि हम माज धोई दीत है, जाते जा, जा। ठीक है माई, ते कहत है तो जाइत है। बॉटल में उतरत बाटे बेटवा हमार अब। हाँ, अब कौनो गलती करे ना तो हम उन्हें रोकबे ना करब, जौन मन कही तौन हमार बेटवा करी। हाँ, अब कहतो बाटे कि अब की जौनो गलती करिहैं तो ही लागे बोरिया बिस्तर बांध के भगाई दियबै। उहे तो हम चाहित है बेटवा, उहे चाहित है कि ई जाए और तहार हम बियाह करी दान दहेज लइके। सही से देखे है, तोर भैया ही रहा ना रे गुठली, कि केहू दूसरे देख के आई गए? हाँ, जौन बैठी है हमरे सब मुंह बनाई के। ये अम्मा, भैया के पहचानित है, मने भैया के हम नहीं पहचानब, भैया ही रहिन, दूर से देखे ना आवत हईन। ते मुंह बनाए रहो, हमहू मुंह बनाए रही अम्मा, औते होई भैया अब्बे। ठीक है, ठीक है, का करे बा कुल याद बा ना तुहैं? हाँ अम्मा, खाली बस हमें मुंह बनाए के बाय और रोए के बाटे, हाँ बस। और जौन भैया बोले ओकर हमें भौजी के खिलाफ भड़कावे के बा बस। हाँ, बस इतने किहू और कुछ ना किहू तू, ठीक है? और हमें तो जौन करे के बाटे उ तो हम करबे करब। आज भतार काटो के ना आखिरी दिन रखब अपने घर में। हाँ, आज उनके आखिरी दिन बाटे ई घर में। आज वह खदेरी जइहैं। आज बोरिया बिस्तर लइका बेटवा हमार न खदेरिस ना, तबे देखो। हाँ, अरे अम्मा, बहिनिया, ई कुल कैसन तोहरे सबके चोट लाग बाटे, अम्मा? अरे हमारे भैया, अरे हमारे भैया, आज हमरे सब मर जातन। मार डारत हमन के भौजी आज। भौजी मार डारत? का बोलत है? सही बोलत बाटी बेटवा, तार बहिनिया सही बोलत बाय। आज तो जैसे लागत रहा खुनवा सवार बाटे ओकरे ऊपर खुनवा। इतना मार मारिस हमहू का और हमरे बिटिया के कि का बताई, देखते हो कौन हाल कई दिए बाटी मार मार के हमरे सबके। अरे अम्मा, मलकिनिया हमार मारिस, लेकिन काहे, काहे अम्मा, का भय? बेटवा हो, जिंदगी भर जांगर धरा रहत है। आय, तर तबियत जनबे करत हो हमार केतना हमेशा खराब रहत है। काम बूत होत है ई उमर में, लेकिन तहर मेहरारू नाई समझती। कहत रही कि जाए के खाना पानी बनाओ, हमें ई खाए के बाटे, कपड़ा धो, बर्तन धो, मना कई दिहन, ई नाते मारिस, बहुत मारिस। गुठली हमें छोड़ावे आए, उहू के मुहा उहा नोच लीस, देखत हो कैसन खूने खून भय बाटे। ए भैया, कहत रही कि ई तो हमरे बाप का उ रहा कि यहाँ पे शादी हमार होइगा, नहीं तो तोहरे सबके औकात नाई रहा हमरे किहाँ बियाह करे का। हम अपने घरे कौनो काम नाई करत रहन, चार ठो नौकर आगे पीछे दौड़त रहिन, तो यहाँ पे तोहरे दुनो जनी है हमरे आगे पीछे दौड़ा और जौन कही तौन करा, और जब तो नाही करबू ना तो ये हाल करब जौन किए है। भैया बहुत मारी है अम्मा के, बहुत मारी है, डंडवा डंडवा मार मार के हथवा तोड़ दी, मुड़ाड़ा फोड़ दी, मुआ उआ नोच ली। हम छुड़ावे चलन तो हमहू के खूब मारी है, मुआ उआ नोच ली है। तो इनका खैर नाई, आज इनका खैर नाई रही। आज तो कि तो ये रहिहैं घर में, कि तो हम ही रहब। अम्मा हो, आज हमें रोकियो भर ना, रोक रोक के ना तू ओकर मन बढ़ाए दिहू। शुरुए से जब ओका हम रोके चलेन, बोले चलेन, तो तू हाथ गोड़ जोड़ के हमें रोक लिहू है, लेकिन आज हमें रोकियो ना, आज सर से पानी ऊपर होई गवा है। नाई बेटवा, आज हम कुछ नाई बोलब, हम नाई रोकब। जौन तुहे करे के बाटे तू ऊ करा, मारो पीटो, घर से भगाई दियो, कुछ भी करो, लेकिन अब हम कुछ नाई बोलब। अब नाई सही जाई बेटवा, नाई सही जाई। बहुत अत्य कई दिहिस तहार मेहरारू। हम तो सोचन कि चला जाए दे, दान दहेज नाई मिला, नाई मिला, घर ही परिवार सब कुछ होत है, लेकिन मुड़िया का अपन उनके साथे करत रहन, अच्छे से राखे रहन, उन्हें अपने बिटिया खान मानत जानत रहन, लेकिन वे नाई जानत रहन कि हमरे प्यार दुलार के इतना वे फायदा उठाइहैं। करा बेटवा, जौन करे के बा तौन करा, कुछ नाई बोलब, नाई रोकब। अगर आज हम तुम्हें रोक लेबे, तो आज मार के हमन के सबके हाथ गोड़ मोड़ तोड़ फोड़ किहे बा। बिहान के हमन के मार डारी, खाना में जहर वहर मिलाई के दे दिए, सुतले में एक तकिया धई के मार डारी, तो हम का करब? नहीं, ऐसे अच्छा तू जौन करे बा तौन करा। मलकिनिया, या मलकिनिया, निकल घर में मिसी बाहर। अरे, आई गयो स्वामी, बैठा बैठा, पानी लेके आवत हई। पानी दाना वहीं जाओ, अपने बाप का पियायो, हमें पियावे जरूरत नाई बाटे। पानी आए बाटी हमें पियावे। का बे स्वामी, ऐसे काहे बोलत हो? कोनो गलती होई गा हमसे? इतना बड़ा तू गलती कई के पूछत बाटी, कोनो गलती होई गा हमसे? हाँ, ई हमरे बहिनिया महतरिया के संगरिया काव किहे हो तू? हाँ, तहार इतना ही जुर्रत होई गा बाटे, भूत पिचास तोरे ऊपर लपटिया जात है का, जौन इतना मार मारे बाटी हमरे महतरिया बहिनिया का? अरे सासू अम्मा, हाँ, ननद रानी, ई का होई गा बा तोहरे दुनो जन का? इतना कुल्ला चोट चाट कैसे लग गए? सासू अम्मा, का भई? अरे मैया रे मैया, हमें काहे मारत हो? हम काव कह दिया ना? ड्रामेबाज औरत, नौटंकी करत बाटियो, हाँ? जानबूझ के अनजान बनी हयू। हमरे महतारी के अपना मारी के, आ तू कहत बाटियो का भय बाटे हमरे सामने, नीक बने के कोशिश करत हियो। कुल जान गए हम तू कितने पानी में हयू। अपन बोरिया बिस्तर बान्हो, अही लागे निकल जाओ। बड़े बाप के बिटिया हो ना, पैसा के रौब बा ना तोहरे, बहुत घमंड है, तो जाओ ही अपने बाप के लगे, वहीं पैसा के रौब और घमंड दिखायू। हमरे घरे तहार गुजर बसर होए वाला है नहीं, निकल जाओ, नहीं तो मार मार के तहार हम हथवा गोड़वा तूर दियब, फिर अपने पैर पे कबो खड़ी होए नहीं पैबू, नहीं चली जाओ ही लागे। स्वामी, हम सही कहत हई, हमें बिल्कुल नहीं मालूम बाटे मम्मी का बहिनी के कैसे चोट लागे और हमें मारे के बात करत हो। हम कबो पलट के जवाब नहीं दिए ही मम्मी का बहिनी के, हम कैसे मार सकी थे उन्हें? तहार हम बहुत दिन से देखत हई, अब चले वाला नाई बाटे तहार हमरे आगे नौटंकी। हमरे महतारी बहिन के नौकरानी बनाई लिए हू, काम करावत बाटियो। अरे तोहरे बाप के यहाँ चार ठो नौकर आगे पीछे घूमत होइहैं, लेकिन यहाँ का हमरे महतरिया बहिन के तू नौकरानी बनैबू? हैं? जाओ ही अपने बाप के, वहीं अपने वहीं नौकर घुमायू। निकल जा, निकल, निकल हमरे घर में मिसी निकल। ऐसे ना बोलो स्वामी, हमरे ऊपर भरोसा करो, हम कुछ नहीं किए है, कुछ नहीं किए है। ई हमार घर दुआर हुए, ई हमार परिवार हुए, मायका तो चार दिन के हुए और ससुराल हमेशा के लिए बा, ई हमार हुए घर दुआर, हमें यहाँ से ना भगाओ। कहत है बहिन सीधे से कि चली जाओ, नहीं तो अब मारब ना तो सही में हथवा गोड़वा तहार टूट जाई अब। ठीक है, जाइत है, आप लोग जहाँ खुश रहो वहीं हमरो खुशी बाटे। अब एकर बोरिया बिस्तर बनाए का ना, हम एका खदियर का आवत हई, रुको। होई गए काम, इतने दिन से इन्हें हम झेलत हई भतार काटो के, आज हमरे घर से इनके विदाई होई गए। अब महीना दुई महीना रुक के ओकरे बाद फिर अपने बेटवा के बियाह करब खूब हुमुक के दहेज लई के। हाँ, 2 महीने बाद। हेलो, हाँ दीदी, अरे हम काव कहत हई कि पतोहिया के हमरे 2 महीना होई गए गए, तब उ आई वाई नाई। हमार बेटवा खुदे कहत बा कि हम नाई लेके आइब। हाँ दीदी, जौन बतावत रहू रिश्तवा कि दान दहेज बहुत दीहैं, तब बात चर्चा चलाओ उनके घरा कि लड़का बा एक ठो हमरे नजर में, तो हमरे बेटवा कराई दियो। हाँ, 5 लाख नगद दे दीहैं और सोना वोना दे दीहैं 10-20 ग्राम और घर के पूरा सर सामान दे दीहैं। हाँ, अरे दीदी, वही खरती तक पूरा षड्यंत्र रचे रहन हम। तब का, अपने बेटवा के नजर से हम अपने पतोहे के गिराए के ही छोड़न। हाँ, जौन मार मरवायन ना कि जिंदगी भर याद रखिहैं। अरे बहुत खेला खेलन हमहू हमार बिटिया, तब उ घर से हमरे निकली से बताओ। अरे खेला तो खेलन 2-4 महीना तक, ओकरे बाद में एंडिंग वाला हमार खेला काम किहिस है। हाँ, लास्ट वाला प्लास्टर अस्तर लगवाए लिहन हाथे में, मुँह कैसे नोच नाच लिहन। हाँ, बेटवा आए तब नौटंकी चालू किहन कि ऐसे ऐसे भा है, हमें पतोहिया मारिस है। अब बेटवो हमार बोतल में तो उतरी गए रहा, और वही दिन तक गुस्साने रहा, वही लागे बोरिया बिस्तर बन्हाइस खदियर दिहिस मार के। हाँ, तब से भतार काटो कबो फोनो करत ही तो हमार बेटवा ना उठावत है।